ना चेहरे पे निखार, ना सुंदर बा तोर बार, कपड़ा मा भरा खोभार, तुम तो केतनी फूहर हो, तुम केतनी फूहर हो। हाँ? तुम बहुतई फूहर हो, बहुत ज्यादा फूहर हो। का रे दुलहिनिया, हम का कहत है तै? अरे नाही अम्मा, तुहे नाही कहत है, हम तो वैसे गौनई गावती रहन। अरे दुलहिन, तू तो हमका चौंकाए दिहु, हम तो कही फुरे हम इनका कहि के गावती यहाँ। अरे नाही अम्मा, तुमका भला हम ऐसे कह सकी थी? वो तो मजाक करत रहन अम्मा, हंसी करे के मारा। वैसे दुलहिनिया बड़ी नीक गौनई गाए, हमार तो मन खुश होइगा। एक दाई और गाओ तो। ना चेहरे पे निखार, ना सुंदर बा तोर बार, कपड़ा मा भरा खोभार, तुम तो केतनी फूहर हो, तुम केतनी फूहर हो, तुम बहुतई फूहर हो, बहुत ज्यादा फूहर हो। अरे दुलहिनिया, कहाँ ते सीखे ई वाली गौनैया? अरे अम्मा, यही यूट्यूब पर सुने रहन है। अरे माई हो माई, ये ना कैसा सुइया पतोहिया का देखा। जवन फैशनी ड्रेस पहिरे हैं बहिनी कि कुछ पूछा ना। जैसे ससुइया बा छहरबाज, वैसे पतोहिया पाई गई बा उड़नबाज। ए बहिनी, दूनों तो गजब जोड़ी बनी बा। दूनों चाहे जहाँ रहत ही, ही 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 हो हो हो, हा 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 हा। 24 घंटा बहिनी हंसतिन बोलत ही रहत ही। एक जनी हमरे बूढ़ा यहाँ बहिनी, गारी से उनके बात ही निखरात है। कब्बो जिंदगी में हमसे हंस के बोले न होई है। आ एक ठो जिज्जी है, ये तो अपने पतोहिया से जैसे लागत बा जिगरी दोस्त खान बतलाती है। अरे बहिनी, एतना ज्यादा प्रेम त गाँव भर में केहू सास पतोह में न होए। ये सा दूनो मिलन पटरी खात है बहिनी कि जैसे लागे सास पतोह न होए, माई बिटिया भई हैं। अरे बहिनी, एनहन का सुख देख के हमार त करेजा फाटी जाता बा। का बताई बहिनी, हमरे कलुआ के बापा गवा है गन्ना गोड़े। अब कहिन खनवा लइके जल्दी आयु, अब लइके जाती रहन बहिनी, लेकिन अब एनहन का देख लिहन हमार एकदम जाइन का नाय मन कहत बा। इतना हमरे दुख होइगा बहिनी कि अब हमसे रह न चला जाए। राम धे एनहन का सुख चैन देख के हमार एकदम आत्मा जरी जाती भी आई। इहे सोचत हई बहिनी, केतना जल्दी एनहन दोनों झगड़ा लगाई कि ससुइया पतोहिया आपस में कट मारी जाए। आई होए बहिनी, खाना पीना जाए अपने ऐसी तैसी में, गन्ना गोड़ा तो है वही गन्ना गोड़ा। चलत हई पहिले इनके सास पतोह में झगड़ा लगाओ, तब बे कौनो टहल हम करब। चलत हई बहिनी, ई शुभ काम यही लागे करब हम। अरे का हो बड़की जिज्जी, जुड़ाए बैठी है का सास पतोह? अरे दखिनहा बहिनी, खेते वेते जाती है का खाना वाना लइके? हाँ जिज्जी, हमरे कलुआ के बापा गा है गन्ना गोड़े ना, तो उन्हें जात रहन खाना दिए। अरे बहिनी, एनहन बीचे देखाई नाहीं पड़तू हमरे वारी। अब का बताई जिज्जी, देखती नहीं है, सैती यही कटिया पिटिया में भिरान रहन है। अब फुर्सत मिलत बे, अब तो अउबे करब। अच्छा हे जिज्जी, एक ठो बात कही। आ कहतू नाहीं बहिनी। ओहो जिज्जी, ई बतावा, गाँव भर के मनई यही कहीं आवत जात है, आ तू अपने पतोहिया फिराक पहिराए के यही दुआरे बैठाए है। अब्बे केहू देखे तो काव कहे? मानत हई तू सूट पहिरे है, चलत बा, काहे से तू दुपट्टवा लेहे है, लेकिन अपने पतोहिया के देखा, उ तो जैसे हीरोइन बनी बाटे, अद्धी कट्टी पहिर के। अरे दखिनहा बहिनी, तहार आँखी हुए कि बटन? हमार पतोहिया कौनी वारी अद्धी कट्टी पहिरे बा? देखत यह गटइया से लइके गोड़वा ले बा ओकर फिरकवा। ये मटकी तो हमहिन का उल्लू बनाई लिहिस बहिनी। अरे जिज्जी, हमार कहे का मतलब ई बाटे कि गाँव देस में ई कुल ड्रेस नाई जमत। साड़ी वाड़ी पहिरावा करा पतोहिया का। अरे नाही बहिनी, ये शहर के हुए, ये साड़ी वाड़ी पहिरी नाई पौतीन। कौन दिक्कत बा बहिनी, अपने घरे दुआरे उठत बैठत हैं, अपन मांजत सैंतत हैं, बनावत खात हैं, ई त नाई ना कि दुआरे जाए के बा। ए जिज्जी, दुआरे तो बैठाए है, अब कौनी मेर दुआरे निखरबू? अरे दखिनहा बहिनी, एतना चलत है आजकाल ही जानी। हमहू मॉडल है, हमार पतोहिया मॉडल बिया। का रे पतोहिया? You are right mummy जी। अरे मोरी माई हो, एनहन ससुइये पतोहिया तो हमहिन का रास्ता देखाई दी। चला कौनो बात ही नाई न बहिनी, आज तो ना झगड़ा लगाए पाएन, लेकिन हम हार थोड़ा मानब। चलत हई खाना घरे दे आउब, तबले की जान बुढ़िया कहूँ डोली न जाए, तब वही लागे पतोहिया के भड़काई। ए पतोहिया, कुछ जानी तो अपने सबका सुखाई ना दिया कि सपरतीन। You are right mummy जी। लेकिन मम्मी जी, हम तू राजी त का करिहैं काजी? सासू जी जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हाँ, बहू जलने वालों को जलाएंगे। चली गई। का करबू जरि के चाची रानी हो, चाची रानी हो, हमरे मनवा कई मिली ससुरानी हो, ओ हमरे मनवा कई मिली ससुरानी हो। मनाइ लिया खुशी, मनाइ लिया जेतना मनाइ पावा, बस आ जाए भाई। दखिनहा के ऐसे ना जाना, दखिनहा खाली देखाइन में छुअटिया है। ऐसन चक्कर चलाउब ना कि ना दुनो सास पतोह हमार झोंटा नचौवल कइ दिहन, तो हमरा नाव दखिनहा नाय। आज का मजाक उड़ाउब हम जिंदगी भर भूलब ना, तबले ना भूलब जबले दुनो जनी के लड़ाई ना दिया। ए अम्मा, अपने टोला पड़ोस के मेहरारू सब ऐसे हैं का? सब अपने दुनो जनी के देख के जराथिन। अरे दुलहिन, सबके सास पतोह में ले कटाकट, ले कटाकट होती रहत है, तो अपने दुनो जनी खुशी मना के रहब तो देख के जरिहैं ना। You are right mummy जी। ए दुलहिन, यही बात पे चला चाय पकौड़ा छाना और दुनो जनी खावा जाए। हाँ अम्मा, तू तो हमरे मन के बात कहि दियो। चला यही लागे पकौड़ी छानी और गरमा गरम चाय बनाई। का बताई बहिनी, ससुइया पतोहिया जतने हंसत रही, उतने हमरे करेजवा में गोली लागत रही। उ हंसियवा हमरे अबही यही करेजवा में ऐसे गूंजत बाटे। सोचत हई बहिनी, कैसे हम चांस निकारी, कवन मौका देख के जाए के ससुइया पतोहिया के भड़काई। इनही दुनो जनी के चक्कर में बहिनी अपने कल्लू बप्पा खाना नाई दिए गए और दिए जाबो न करब। अब्बा अइहैं तो खाबे करिहैं। पहिले जवन जरूरी बा वका करी। पहिले इनके सास पतोह में झगड़ा लगाओ, तब बाद में दूसर काम होए। यही देखी बहिनी, बूढ़ा की जन खेते वेते बहिरियाइ गए हुए, पतोहिया घर में अकेले हुए तो चली बाजी मार दी। परुइया बहिनी हमार कलमिया अमवा यस फरा रहा, यस फरा रहा कि एकदम झूरे लदि गवा रहा। हाँ तो बहिनी डब्बा का डब्बा अचार, मुरब्बा, खटाई कुल बने के धइले रहन। सलिया भाई बहिनी चटकार चटकार खूब खायन है। लेकिन बहिनी लागत बा यसो एक्कौ डिब्बा अचार न बनावे पाउब का। कौनो भतार काटी नजर आए दिहिस हमार अमवा, तब्बे न आए फरा एक्कौ। हाँ? ये अम्मा, हरियर धनिया नाई ना, जा तू खेतवा से लेहे आउतू तो बढ़िया मस्त पकौड़ी छानी थी। अरे तो दुलहिन पहिले काहे नाई बतायू, हम सबेरवा लाए के धई दे होई तू खारी के। अरे अम्मा, सबेरवा ताई रही, हम के ना बताई दिया तो ई दुनिया ले आउबू, संझवा ले मुरझाई जाए। चला कौनो बात ही नाई ना दुलहिन, तू जा प्याज वाज काटा, मिर्चा उर्चा, हम की गयन की दन से धनिया पाती लेके आवत है। ठीक बा अम्मा, जा लइके आवा हाली से, बढ़िया मस्त चटपटी पकौड़ी और चाय बनाई। पिछले जनम में बड़ा नीक काम किए रहन, तबे इतनी नीक बूढ़ा मिली है हमका। खवावे पियावे में कमी नाय करतीन बहिनी। अब अपने बिटिया खान मानत हिन, चाहे जवन पहिरी, चाहे जवन ओढ़ी, चाहे जहाँ घूमी, चाहे जहाँ टहरी, अक्का उरुआ का नाय लगौतीन। इतनी नीक हमें पतोह मिली बा बहिनी, देख देख हमार पड़ोसिनिये जरी जाती हैं। लेकिन बहिनी, चाहे केहू जरे और चाहे जर के कोयला होइ जाए, वसे हमसे ना मतलब बा। हमहू हमार पतोहिया केहू भड़कावे में उबे न करब। जाई बहिनी, धनिया पतिया ले आई हाली से, तौने हमार दुलहिनिया जल्दी पकौड़िया बनावे, जल्दी से खाई दुनो जनी। काली साड़ी लइहा बलमू कमर में छिपी जाए, ओ काला सूटवा लइहा बलमू कमर में छिपी जाए। नैहरे म पहिरी भौजिया जरी जाए, अरे ससुरे म पहिरी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लइहा बलमू कमर म छिपी जाए। हाँ? गई मोटकऊ गई, जा मोटकऊ जा, आज ऐसन भड़काई भड़काउब तोहरे पतोहिया का कि तुमसे सोझे मुँहे बात ही न करे उ। जतने तू सास पतोह प्रेम से बोलत बतलात हू, उतने हमार करेज फाटत है। हमार देहिया एकदम बरी जात है तोहरे दुनो जनी के देख के बरी। अब जबले तोहरे दुनो जनी झगड़ा कराए न दिए, तबले हमार करेज न जुड़ाए। हाँ? दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन कहाँ गई हो? अरे का वा चाची, हमें बलायु का? हाँ दुलहिन, तुहिन का बलौती नहीं। तिनची अउतू बैठतू ना बरानू, हरदम वही घर में घुसरी रहत हू। अरे नाही चाची, हमार अम्मा गए हैं धनिया पाती लावे, चलत हई पकौड़ी छाने वन की ताई। अरे बरानू, अबही तोहरे बूढ़ा के 10 मिनट लाग जाए खेतवे पहुँचत पहुँचत, 10 मिनट जाए में लागे, 10 मिनट आवे में लागे, आधा घंटा से पहिले लौटी है ना धनिया लइके। तौलिक बैठा, अब्बे जाए के बनायु। कहो बहिनी, तोहार बूढ़ा तुमका एतना मोहात हिन, लेकिन हम ऐसा नाय जानत रहन कि तोहरे साथे ऐसा करी हैं। अरे चाची, का हमरे अम्मा हमरे साथे करे हैं? हमार बूढ़ा बहुत नीक ही है चाची, हमरे साथे कभो गलत कहीं ना सकती। अरे दुलहिन, जानत हई तोहार बूढ़ा बहुत नीक ही है, लेकिन बहिनी, वो तो खाली तोहरे मुँहा पर निकुई बनत हिन, तोहरे पिठिया पिछवा केतनी तोहार बुराई करत हिन, वका राम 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 राम। कैसे कही बहिनी, हमसे कही नाई जात बा। अरे जा चाची, हमरे अम्मा इतनी अच्छी हैं कि हमरे मुँहन पर नाई कौनो हमार बुराई करतीन, तो हमरे पीठ पीछे कौन बुराई करिहैं? अरे दुलहिन, इहै तो तू जान ही नाई पायो। तोहरे मुँह पे तोहार बूढ़ा निकुई बनत हिन। अब अब्बे तू ना रहा, त देखा कैसे सबसे तोहार बुराई बतलात हिन। अबहीं कलिहे के बात या। चला जाए दिया बहिनी, हम ना कहब वहब ना, अपने बूढ़ा से बताए दियबू, तोहार बूढ़ा हमसे झगड़ा करिहैं। अरे नाही, कहा कहा चाची, काहे रुकि गयू? नाही, रहे दिया बहिनी, तू हमरे बतिया के विश्वास तो ना करत हऊ, का बताई। अब कहूँ अपने बूढ़ा से बताए दियबू तो तोहार बूढ़ा और हमसे झगड़ा करे पहुँची जइहैं। ए चाची, तू कहा चाहे ना कहा, जानियो, हम अपने बूढ़ा के बहुत नीक के जानी थी। वह हमरी ताई कभो गलत सोची ना सकती, ना केहू से कही सके। अरे मोरी बहिनी, ई तो भतार काटी गजब सास भक्तिन ब्या। अपने बुढ़िया के बुराई सुने ताई तैयार ही ना होती ब्या। लेकिन बहिनी, हमरा नाव दखिनहा बा, हमें ऐसे ना जाने। हम माई बिटिया मूड़ फोरवल कराए दी थी, ये तो सास पतोह होए। ऐसा आग लगाउब बहिनी कि जर के कोयला होइ जइहैं दोनों जनी। हे नहीं तो। अरे का भा चाची? हे दुलहिन, एक ठो बात कहवइया रहन, लेकिन सोचत है कैसे तुहसे कही। चला रहै दिया, हम ना कहब वहब दुलहिन। अरे नाही नाही चाची, कहा कहा, काहे ना कहबो? अच्छा दुलहिन, ई बतावा, देखत हई तोहर गटइयो छूछे बा, कनवो में ना कुछ देखात बा, नकुनवो में ना कुछ पहिरे हई, तोहरे एको गहना हइये नाई ना कि पहिरबै नाई करती? अरे नाही नाही चाची, हमरे बहुत गहना बा, कुल हमार बूढ़ा बक्सा में धरे हैं बंद कई के। अच्छा, वैसे हमें गहना वहना पहिरे के ज्यादा शौक नाई ना, अब गर्मी में के गहना फहना पहिरे, बूढ़ा धरे हैं भले बा। अरे तब दुलहिन तू कुछ जानबै नाई करती। मतलब? अरे दुलहिन, कलिहा डमरुआ के माई से तोहार बूढ़ा कहती रही कि बहिनी हम तो पतोहू के एक्का गहना नाई दिए हई, सहर का पतोह हुए, अब्बे दई दी गहना वहना, कहूँ लइके भाग ही ना जाए। अच्छा, सही हो चाची? और का बहिनी, राम धे ऐसे कहती रही। नाई चाची, तू केतनो कहा, हम मानी ना सकित हमार बूढ़ा ऐसे कहिहैं। ना मानबू त ना माना बहिनी, हम तुसे बताउबै ना करब जा। हाँ, नाही त। जेतने तुहका मोहाई थी बहिनी, वतने तू हमरे ऊपर बात के विश्वास है ना करती है। एक ठो पड़ोसिन होए के नाते हमसे देखी ना जात, वही के मारे चली आए तुमसे बतावे। ना हमरे कौन जरूरत रही तुमका कुछ बतावे का, हाँ, नाही त। जात है अपने घरे, तोहार बूढ़ा चाहे जौन करे तोहरे साथे, हमरे काहे लागे? हमें लागत बा चाची सही कहती हैं, तबे तो गुस्साइन गई। अरे ए चाची, लौट आवा हो, तू तो रिसियाई गई। नहीं बहिनी, हम ना लौटब उटब, हम जाते अपने घरे। हाँ, नाही त। कहो चाची, आधिन बतिया बताए कि चली जाबू? लागत बा बहिनी, अब काम होई जाए। कहो दुलहिन, जब हमरे बतिया तुहे विश्वास है नाई ना, तो का हम तुमसे बताई? का करे हमें बलाई लिहू? अरे नाही चाची, ऐसन कौनो बात ही नाई ना। अच्छा बैठा, बतावा तो, और का का कहती रही हमार बूढ़ा? वैसे बहिनी बतावे के नाई मन कहत रहा, लेकिन इतना पूछत यहाँ तो बताइन दिया थई। अब वैसे बहिनी इतनी तू मासूम है ना कि तुमका देख के हमरे तरस आवत है। सोची थी गजब, इतनी नीक पतोह बाटे, तबो एके बूढ़ा गजब एकरे साथे करत ही। अच्छा दुलहिन, ई बतावा, अब की बजरिया कजुइया बदमवा जौन लाए रहिन ही 2 किलो, उ तोहरिन ताई लाए रहिन का? काजू बादाम? अरे चाची, काजू बादाम तो हमरे घरे आइन नाई ना। जा दुलहिन, तब तू जनबै नाई करती। अबहीं अब की बजरिया हमरे सथवा गई रही तोहार बूढ़ा, त 2 किलो काजू बादाम तौलाइन हमरे आँखी के सामने। और झोरवा में धई के लइके अउबो किहिन ही। अब हमही नाहीं दुलहिन, चटकीलो देखिन ही, चटकीलो। चाहे कहियो मिली है तो पूछ ही लिही उनसे। नाहीं कहबू कि चाची झूठ बोलती रही। बल्कि हम तोहरे बूढ़ा से पूछइयो रहन बहिनी कि दुलहिनिया के ताई लइके जाती है। तब के हम कहन का पूछी, इतनी दूबर पातर पतोहिया बाटे वही ताई लइके जाती नहीं है। त दुलहिन कजुइया बदमवा तुहिन कत देहे होइहैं बूढ़ा, खातिन होबो संझा सबेरे। अरे चाची, का कही तुमसे, हमें कुछ नाई देहे हैं हमार अम्मा। जा दुलहिन, काहे मजाक करती है? इतनी नीक तोहार बूढ़ा है, इतना तुमका मोहात ही, तब ना देइहैं। झूठ ना बोला दुलहिन, हमें पता बा तोहार बूढ़ा कितना तुहे मोहात ही। काजू बादाम लाए रही तोहरी ताई, खात हू रोजे। अरे चुप रहा चाची, काजू ना फाजू लइके आए रही बुढ़िया हमारी ताई, कुछ नाई दीन हमका। सही कहती है दुलहिन, फुरै नाई दिही तुमका कुछ। अच्छा हे दुलहिन, कलिहा हम देखेन गए रही घास काटे, तब के वही पेड़वा के तरा बैठ के छहाती रही, त वही अचरवा में बांधे रही एक पोटली का जनी का, और बैठ के मसकाती रही। हमें लागत कजुए बदमवा रहा, हम तो कही तोहरी ताई खरीदे हैं, ई तो बूढ़ा अपने चुप्पे चुप्पे मसकती हैं काजू बादाम। बतावा दुलहिन, तू नई नोसरिया हा, घर के सारी जिम्मेदारी तोहरे ऊपर बा, धाई करा, धाई ऊ करा, तो काजू बादाम तोहे खाए के चाही। तो उल्टा तोहार बूढ़ा चोरी चोरी मस्कतिया है। सही कही चाची, हम तो कही हमार बूढ़ा हमका बहुत मोहात हिन, लेकिन ये तो खाली ऊपरे ऊपरे देखावा करत हिन, बहरवा से कुछ और है, अंदरवा से कुछ और। अच्छा हे बहिनी, एक बात और पूछी, बतउबू? हाँ हाँ चाची, पूछा पूछा, काहे ना बताउब। अच्छा रह जा बहिनी, देखिए केउ लखत तो नाहीं ना। भतार काटिन पड़ोसनिया बहुत चुगुल खट्टही है, कहूँ बताए देइहैं तोहरे पतोहिया से बैठ के बतलात रही, तब बड़की जीजी तुरंते हमरे ऊपर शंका करिहैं। खैर केउ देखात नाहीं ना, चली थोड़ा था जौन बचा बा उहो अगिया लगाई दी। वैसे दुलहिन कहे त नाहीं चाहत रहन, लेकिन अब हमें कहे के परि जाए, काहे से तू इतनी सीधी सादी है ना, और तोहार बूढ़ा तोहरे सिधाई फायदा उठावती हैं। ये चीजें हमसे देखि नाहीं गए हैं, तब हम चली आए तुमसे बतावे, जानी। ओहो दुलहिन, कलिहा चटकीला के दुआरवा चार पाँच ठो साड़ी खरीदे रही तोहार बूढ़ा, तुहिन का दिहिन ही ना? हाँ, तुहिन का देवे करिहैं दुलहिन, इतना मोहाबे करत ही तोहार बूढ़ा। साड़ी? यक्का साड़ी ना हमें मिली बा चाची, और तू पाँच साड़ी की बात करती है। हाँ, यक्का साड़ी ना पाए है? अरे चाची, हम साड़ी के दर्शन ही ना पाएन, साड़ी एक तो बतिये छोड़ दिया। अरे मोरी माई हो, यस नीक नीक बनारसी साड़ी रही बहिनी, 1200-1200 के, एक ठो 1500 के रही। तोहार बूढ़ा खुदे खरीदी वही चटकीला के दुआरवा। अरे चाची, खरीदे होती तो घरा ना लइके होती, अब हम देखी थी ना। अरे दुलहिन, इहै तो कहत हई कि तू इतनी भोली भाली हयो कि अपने बूढ़ा के चालबाजी तू समझिन न पउबू। चालबाजी? और का दुलहिन, सड़िया खरीद खरीद बटोरे रहा थी तोहार बूढ़ा, और तौके तोहरे नंदिया खिया पहुँचाई दिया थी। जब तू नाय रहतू ना, नैहरवा चली जात हू, तब खुले आम खरीद खरीद धरा थिन, और जब तू रहत हू, तब टोला पड़ोस में केहू केहू खिया धाई दिया थिन। पिछली दैया हमरेन खिया धरे रही ही, लेकिन दुलहिन कही वही ना कि हम ही बतायन है। नाही चाची, हम तोहार नउवे न लेबे। हाँ बहिनी, हमार नाव ना आवे के चाही बीचे में, नहीं तुहे कौनो बात बताउब ना। नाही चाची, हम तोहार नाव लेबे न करबे, लेकिन हम अपने बूढ़ा के सुनाए जानत रहन है कि ऊपर आए तनी मीठी है, अंदर में एकदम नीबी पाती से ज्यादा तीती है। अब काव कही दुलहिन, गुस्सा तो हमरे बहुत तेज लागत है तोहरे बूढ़ा के सहूरे पे, लेकिन अब काव कही सकी थी। अब कुछ बोलब बीचे में तो कहिहैं कि हमरे सास पतोह में झगड़ा लगावे आवत ही। ई मारे कुछ कही थी नाय बहिनी। नाही चाची, तू कुछ ना कहा, अब तो जौन कहे के बा तौन हम ही कहबे। अच्छा चला थई दुलहिन, तोहार बूढ़ा आवतिन होइहैं, चली अब निकरी ली, नहीं हमका देख लेइहैं ना तो बूढ़ा के शंका होइ जाए, कहूँ हमरे पतोहिया से बतलाती न रही हुए। नहीं नहीं, ठीक बा चाची, तू जा, लेकिन दुलहिन बूढ़ा से हमरे बताए ना कि हम ही कहन है। नाही ना कहब चाची, तू जा, निधर के जा। और देखा बहिनी, हम तो अपने बूढ़ा के देवी मानत रहन, देवी समान पूजत रहन उनका बहिनी, लेकिन हम ना जानत रहन कि हमार बूढ़ा असिल की डाइनी है। आवा आज बुढ़ंचा, अब्बा खवाई थी उनका पकौड़ी चाय नीक के। अरे बहिनी, यस तगड़ी चुंगली लगाए है, यस तगड़ी चुंगली कि पता ही है एकदम अगिया खान बारत बा, भाग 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 भाग। अब्बा ये जहाँ आई बड़की जीजी, तहाँ दोनों जनी भक्क से बरी जइहैं देखियो। आधा काम तो पूर कइ लिहन बहिनी, लेकिन अबहीं आधवे बाकी बा। पतोहिया से चुंगली लगाई दिहन, अब चली तंची ससुइया से मिर्चा लगाई दी, तब मजा आए। हाँ? पियजिया सींचे बिना झुराई जात गया, एकदम पटपटाई गए, कहियो देखाइन ना आयन। पतोहिया त पानी चढ़ाइन दिहन, अब तिनची चली बूढ़ो का कान भर दी, तब मजा आवे। हाँ? अरे का करती है बड़की जीजी, खेत निरावे आए है का? अरे नाही दखिनहा बहिनी, अबहीं एको घास वास जामिन नाहीं ना, का निराउब? यह देखत रहन ना, कहिया से पियजिया बैठाए दे है, अबहीं सींचे नाहीं है, देखत यह कुल पटपटाए गए। बिहान पानी लगाए सींच दी। हाँ, तब जीजी सही कहती है, सींचे लायक भइन बाटे, हमहू कलिहा आपन सींचन है। यह एक दाईं और सींचब बहिनी, ओकरे बाद खोद दी अब। हाँ, और का जीजी, अब तो सबके खोदता है पियाज। हे जीजी, एक ठो बात कही तुमसे, ढेर दिन से कहवैया है, मुला कही नाहीं पावत है। कवन बात दखिनहा बहिनी? रहे दिया, छोड़ा हटावा जीजी, अब्बे तू विश्वास न मनबू। अब हमार पतोहिया यस कही नाहीं सकत। अरे बहिनी, काव कहि दिहिस हमार पतोहिया? अरे जीजी, कलिहा चटकीला कहत रही हमसे कि बड़की जीजी पतोहिया कहत रही कि हमार बूढ़ा हमका पेट भर के खानवा ही नाहीं खाए देती। अच्छा, सही जीजी, ऐसे कहत रही तोहार पतोहिया। विश्वास तो हमरे नाहीं होत रहा, लेकिन चटकीला कहत रही कि सही कहत रही, रोए रोए कहत रही। ए दखिनहा, तू केतनो कहा बहिनी, हम मानी ना सकित कि हमार पतोह ऐस कहे। काहे से अपने पतोह के ताईं हम कौनो रोक दाब रखबे नाहीं करित, चाहे जवन उ बनावे, चाहे जवन उ खाए। तब रहे दिया बड़की जीजी, हम तुसे बतउबे ना करब। सही सही बतावत हई त तुहे लागत बा हम गलत कहत हई। ऐसे जीजी बतावा, हमरे कौन गर्ज परी बा कि हम तोहरे पतोह बुराई करब। लेकिन सही कहत है जीजी, जब तू नाय रहतू घरा ना, त तोहार पतोहिया टोला पड़ोस के जतनी मेहरारू है ना, सबसे खूब बतलात है और सबसे तोहार शिकायत करत है। एक दिन तो हमहीं से कहती रही कि हमार बूढ़ा खाली अपने मन के खाना बनवावत ही। हाँ, ये हमसे ना कहियो पूछतिन कि तू अपने मन के बनाई खाई लिया। आही रे मोरी मैया, इतनी आजादी देहे के बावजूद ये से कहत रही हमार पतोहिया। अरे जीजी, अब का कही, वह निहार दिया मुँह से निकरे और जग मा पसरे। कहवैया ना रहा, लेकिन हम कहन लावा एक दिन पूछबे करी जीजी से। कहो बहिनी, जीव से ज्यादा हम इनका मानत जानत रहन, आ ये गाँव भर में हमार बुराई करती हैं। हाँ जीजी, सही कहती है, जितना तू अपने पतोह को मानत हो, उतना गाँव केहू न मानत हुए। और तो और जीजी, और केहू घर के पतोह सूट सलवार फिराक जींस पैंट पहिरत हिन, लेकिन तू अपने पतोह कुल पहिरे के छूट देहे है, वही तो उ फायदा उठावत बिया। फायदा उठावत है तो हमका वही जनती नाय, हम नीकी नीको है, बेकारी बेकारो है। चल थई यही लागे उनसे पूछब। चुगली लगाई देन बहिनी, बड़की जीजी तनतनाई गई। लेकिन हे बड़की जीजी, हमार नाव ना लिहियो। आ ना, ना गाँव, का करे तोहार नाव लिया बहिनी? जा थई पहले उनके भद्दरा उतारब। जा मोटकऊ जा, हम तो ये चाहती रहे कि दोनों सास पतोह ले काटा जूझ, ले काटा जूझ, झोटा नचौल करा। बूढ़ा टूढ़ा नहीं तो इनका इतना बढ़िया समझत रहन हम, आ इतनी ये खुराफाती निकरी। का रे दुलहिनिया, तैका कहन पकौड़ी छाने का, तैं वाला रही है आई की? हरा लिया धनियावा कहे रहू, धनियावा ला आए है। पकौड़ी ना झकौड़ी बनाऊ। ई का होई गा रे दुलहिनिया, यही कौन मियाँ ते बात करत है हमसे? हमसे कही जाए अम्मा धनिया पतिया नोच लावा, हम चलत हई प्याज व्याज काट के पकौड़िया छाना। और कहती है पकौड़ी ना झकौड़ी बनाओ। धनिया पाती लाए हो तो जा बनाई के खाई लिया बूढ़ा। अरे मोरी माई हो, रोज मम्मी जी मम्मी जी कहती रही, आज सीधे बूढ़ा। हाँ तो और का कही बूढ़ा, हम ना जानत रहन तू हमार गटई काटती है। अरे माई हो माई, कहाँ हम तोहार गटई काट लिहन? का कह दिहन तोहरे साथे? वो तो तू खुदे जानती हो बूढ़ा, तू का अपने माई समान मानत रहन, इतना अच्छा तुमका समझत रहन, तू तो असिल की नागिन निखरी नागिन। का कही तू? हम नागिन होई? का? तैं हमका नागिन कहत है? हाँ, हाँ, तू नागिन होबे करा। का कौनो नागिन से कम हयू? अरे पतोहिया, तैका हम बिटिया समान मानी थी, कौनो चीज के दुख नाय दीत, आ तैं कहत है हम नागिन होई? का तोरे साथे गलत करे हई? अरे बूढ़ा, आधी उम्र के होई गयो, लेकिन तोहार फैशन हाई रहत है। पतोह चाहे पहिरे के पावे, चाहे न पहिरे के पावे, 2-2 हजार के साड़ी अपनी ताई खरीद खरीद चुप्पे चुप्पे मंगाई लिया थी। अपनी ताई मंगावा और खरीद खरीद अपने बेटिया ताई पहुँचावा। अब हमारी ताई ये छोट छोट घंघरी टॉप खरीद देबू, जींस पैंट सलवार सूट खरीद देबू, बस होई गवा। सोचा तू साड़ी वाड़ी खरीदे तो महंग महंग खरीदे के पड़े, ओमा ज्यादा रुपया लागे। अरे दुलहिन देखती है, गाँव भर में केहू पतोह सूट पहिरे के पावती है। एक ठो हम हई कि हमरी जाति तू चाहे जवन पहिर लिया, ओढ़ लिया। हाँ, हाँ, तै तू न होत तो हम उघारे रहित। अरे हम कही तबही तै नीक सूग रहे, हमरे जाते भर में तहिका का होई का हमसे बाजे लागे। वैसे करमवे करती है बूढ़ा, अब न हम कहियो खनवे बनाओ, न बर्तनवे मांजब। जा बांजा बनावा, खा और खवावा कुल घरन का। चराए चराए काजू बादाम तू खाती है, सेहत तोहार बनत बा। और चली मरी मरी टहल करी हम। अरे मोरी मैया रे मैया, कैसा काजू बादाम? कहिया तो हमका देखे काजू बादाम खात। आ हर बजरिया से खरीद खरीद लावती है, हमें नाय पता चलती। तू जानती है गौवा भर में हमार सब दुश्मन है। अरे नाही, गौवा भर में तो तोहरे बहुत सहेली है ये हैं। हाँ, नीक नीक बतावे वाली। हमें लागत बा कौनो भतार काटी आई रही, चुगली लगाए के गई बा। का करे दूसरे करी आवती है? दूसरे कौन गर्जी बाटे आई के हमसे चुगली लगाए? जौन करबू है तो कहा जी कहीं जाबू? अच्छा ई बताओ पतोहिया, कौन पूत काटी भतार काटी तैसे कही थी कि हम काजू बादाम चोरा चोरा लाइके धरे रही थी, खाई थी? काहे हम केहू के नाव ली, लेकिन जैसे कहबू वो आए के हमसे बताए ना। अच्छा ई बताओ पतोहिया, कहिया हम गाँव के मेहरारू से तोर बुराई करे गए रहन? हम का आदमी कहिया गए रहे बूढ़ा, जइया कह रहा वो सब जनबे करत हई है। अरे बूढ़ा, हम तो जानी तू ही हमार सहारा बनबू, लेकिन तू तो एकदम असिल की डाइन है। आ हिरे मरी मैया, तहिका हम बिटिया से बढ़ के मानेन, लेकिन तै हमरे ऊपर इतना बड़ा बड़ा आरोप लगावत है। कवन आई रही एकर भतार काटी, एकर खटिया निकल जाए, एकर दुनिया पचहर काढ़ ली, एकर सत्यानाश हो जाए। कवन आई रही तैसे चुगली लगावे? अच्छा, उ कुल छोड़, तै चटकीलिया काहे कहत रहे हैं कि हमार बुढ़िया हमका खाए भर का खाना ही ना देत है, कुल ताई मूंद के धई लिया था। आ हिरे मरी मैया, या का हम कैसे कहती रहन है? जैसे कहत रही, वह हमसे कहत रहा। अरे अम्मा, ई सरासर झूठ हुआ, हम केहू से कुछ नाहीं कहत रहनी कुल। केहू तुमका झूठे बताए बा। लागत बा बहिनी, कौनो हमरे सास पतोह में झगड़ा लगावे के मारे यहर वहर किहे बा। अच्छा, ई बताओ पतोहिया, हमरे जाए के बाद में घर केहू आए रहा है? हाँ, आए तो रही दखिनहा चाची। अरे मोरी माई, दखिनही तो सबके घर में आग लगावती रहत है। अपने घर में पटारी तो बैठाई नाहीं दियत, तो दूसरे घर में पटारी बैठाई दे। अरे दुलहिन, उहे दखिनहिन तो हमहू से कहिसी कि तोहर पतोहिया ऐसे ऐसे कहती रही। ए दुलहिनिया, हमका लागत बा ई दखिनही अपने दूनो मिलन झगड़ा लगाए के गई बा, ताकि अपने सब बाजी और मजा लिया। हाँ अम्मा, सही कहियो। अच्छा रही जा, जाई हम यही लागे उनका बुला के लेके आई, तब वही लागे पूछा जाए। देखियो बहिनी, 10 मिनट की ताई धनिया पाती लावे का चली गए, आए के दखिनही भतार काटी हमरे पतोहिया को भड़काए भड़काए दीस कि हमार पतोहिया हमसे लटर लटर बाजत बा। हाँ यार भतार काटो ना, इनका घुघुट्टा खोल खोल इनका पटक पटक मारेन तो कहीं नहीं लागे। अरे कहाँ दुलहिन हमका घिराए चली आवत यहाँ? चाची, हमार बूढ़ा 5000 का साड़ी खरीदे हैं, चला देखा तो नीक बा कि नाहीं। अरे मोरी माई रे माई, 5000 का साड़ी। आई गई अम्मा, आई गई। आवा चाची, आवा, आवा, काहे खड़ी होइ गई? ए बहिनी, एतना झगड़ा लगाए ससुइया पतोहिया में, लेकिन इन्हन झगड़ा ही ना करती है। कहूँ हमार पलिये त ना खुल गए? अरे आवा, आवा चाची, काहे रुक जाती है? आवा, बहुत बढ़िया साड़ी लिहे है हमार मम्मी। अरे नाई बहिनी, हमरे नींद भर का गेदहरा बा, उ रोवत होई, हम जात है, जानी। अरे बहिनी, 2 मिनट की ताई चली आओ तो का होई जाए? कल्ले चली आवा। अरे मोरी माई, ना जाब तब बड़की दीदी रिसियाइन जइहैं। लावा फिर चलिन जाई। कहाँ बा सड़िया दीदी, लावा देखावा। सड़िया गए अपने ऐसी तैसी में। ई बताओ दखिनही, काहे ते हमरे सास पतोह में झगड़ा लगाए है? अच्छा, कब हम कहत रहन केसे कि हमार बूढ़ा हमका खाए के नाई देती पेट भर के? अरे बहिनी, हम का जानी के कहत रहा के नाई। ई बताओ, कहिया हम 2000 का सड़िया लइके आए रहन, बक्सवा में लुकवा के धइली हन है। और काजुइया बादामवा कौने बाजार का हम खरीदे गए रहन? तोहरे साथे हम कहियो बजरिए नाई जाई, तब तू कहाँ से देख लियो हम काजू बादाम खरीदी थी? अरे जीजी, हम तो इनका कुल कुछ नाई कहे रहन, के तुमसे कहत रहा? हे अम्मा, इनके बात के विश्वास ना करे, ये नहीं आए रही हमसे चुगली करे। हाँ, सही कहत है पतोहिया, इहे हमहू से चुगली करे आए रही। तो अम्मा लखा टिकावा है, पकड़ के इनका यही मारा, तौने इनका चुगली करे वाली आदत छूट जाए, जौन घरे घरे जाके झगड़ा लगावत हिन। अरे मोरी मैया हो, भाग ली बहिनी ना, बड़की जीजी आज हमका धई के कूट देइहैं नीक के। डेराई गयो का, काहे भागी यहाँ? अरे बहिनी जाई अपन भैंसिया बांध दी ना, हमार भैंसिया तुराई जाए। तोहार भैंसिया तुराई जाए, चाहे तोहार बूढ़ा बुढ़ऊ तुराई जाए, लेकिन पहले हियाँ फुराए झुठाए लिहू तब जाए। अरे नहीं बहिनी, हम कुछ फुराउब झुठाउब ना, हमसे कौनो मतलब नाई ना। अरे मोरी माई हो, ये सास पतोह के चक्कर में हमरे हार्ट अटैक होइ जाए। सोचे रहन चुगली लगाए दिया, दोनों बाज बाज मर जइहैं, लेकिन ये सास पतोह तो हम दुनिया में देखे नाई रहन बहिनी कि चुगली करे वाले खटिया खड़ी कइ दिहिन। कान पकड़त है, दोबारा इनके सबके बीचे में आउब ना हम, नहीं हमहिन का तोरी देइहैं। हाँ? देखियो बहिनी, अगर सास पतोह सही रहिहैं तो बहरे के मनई झगड़ा लगाए झगड़ा नाई हुअत। और सास पतोह कच्चे कान वाली रहिहैं, दूसरे के बात विश्वास करिहैं तो पक्का झगड़ा हुअत बा बहिनी सबके घरे में। इसलिए बहिनी, दूसरे के कही बात विश्वास ना करत जायो, अपने अपने बूढ़ा के खूब मोहायो। हाँ, अपने पतोहियो खूब मोहात जायो। कुल मिलाए के बहिनी, कहे के मतलब इहे बाटे कि घर में सुख शांति तबे बनी रहे जब बहरे के मनई के बात केहू ना माने।